देखत हियो, देखत हियो, ओरहनवा केतना देर से धीकत है। ए ललका दखिनाही, तोहरे सान भई है पिसना कि नाई सान भई है? मने एतना देर से धीकत है, जरिके एकदम से कोइला होइगा पतेलिया। ई पतेलिया छूटी कैसे? ए बूढ़ा, बूढ़ा हो, नाप के तेलवा दियबू कि नाई दियबू? देखत है ललिका दखिनाही, जब से आयन है तब से ही हमार सास यही मेर के करत है। कवन मेर के करत है जीजी? हमरन के बतइबो नाई करिउ कब्बो, कौने मेर के अइसन करत ही? दखिनाही बहिनी, आपन मेहमान आइ जइहैं, तब वो बड़का बड़का खड़िया मंगइहैं, वो लहसुन, प्याज, मरचा, मुरई, गाजर, जोकाव जोकाव, फलाना धमाका, सब कुछ लाइ के धइ दीहैं। जेका कहत कि बरहो पकवान, वही मेर के नाप के तेल दीहैं, नाप के चाउर दीहैं। ई नाई कहिहैं कि वहीं रखा है मोटकी रे या बड़की रे, जाए के लइ दे। अरे जीजी, तू सहियै कहत हिउ, तोहार बूढ़ा ऐसे ही करत ही। तब का हो ललका, हमरे घर में परी होती तो तुहैं पता लाग जात। बरहो मेर के बरहो बिंजन बनवावत ही, मने कब्बही नाई धरे हन पतियली, लेकिन अबहीं तक चाउर और तेल नाप के नाई दिहिन है बूढ़ा कि लाइ के दइ दियैं। अच्छा बड़की जीजी, ई बूढ़ा के किया हुए इतना बूढ़ बूढ़ के हैं जे आइन है घरा? ऐ भागव भली भाई, का मजाक करत हिउ? मने तू सकलिया से नाई चिन्ह पावत हिउ? सकलिया कैसन मिलत है बुढ़िया घतिन? बुढ़िया के भाई हुए भाई। अरे हाँ जीजी, तब्बे सकलिया मिलत है बुढ़िया घते। जैसे बुढ़िया टुअई टुअई दियत ही सामनवा, वैसे वकर भाईवो करत हुई ना जीजी? मने देखत हिउ, बरहो मेर के बारह बिंजन बनवावत ही, लेकिन अबहीं तेल लइके नाई आई ही कि तेल लइके आई गई हुए। ए बूढ़ा, अरे तेलवा लइके अइबू कि हमहीं चली आई? नाप नाई भई है तेलवा, का लागत है? या भतारा काटियो, तोरे सुनावत हिउ कि बुढ़िया नाप के तेल दियत ही, नाप के चाउर पिसान दियत ही खाना बनावे खातिर। देखात नाई है, तने वहाँ से हाक लगावत हिउ, ये बूढ़ा तेलवा लइके आवत है कि हमहीं चली आई नापे तेलवा? यह मेर के हुकुम दियत हिउ, भतार काटो बिटिया। अन्हरान रहे रे भतार काटी मटकी, अन्हरान रहे। तोरे नाई बिलगात रहा कि हमार भैवा बैठा है हमरे बगलिया में, दुई ठो और ओकरे सथवा आया है, तो ऐसे चिल्लात ही। ये तो बुढ़िया भतार काटी, यही के नाते तो कहे हन कि नाप के तेलवा दइ दियो। तोर भैवा सुनी, तब तो ओका पता चली कि हमार बहिनिया ऐसे करत ही, पतोहिया के सथवा। ले रे भतार काटी, ले, ले तेलवा। नाप के लइके आया हन। यतना तेल 3 हफ्ता चले के चाही। अगर 3 हफ्ता से एक्कहु दिन कमे भवा, तो तोहार हम चुरका उखाड़ लेबै। मटकौना भतार काटो, बहुत नीक लागत है सुनावत कि नाप के सामान दियत ही। भतरा काटो, यही मेर के तू करते ही तब का करे खाए? का छगड़ियन घत मुनमुनात ही से भतार काटी? कसकई बोल, कसकई बोल, तब देख तोका हम बनाई दीत हन। कुछो नाई कहेन है हो बूढ़ा, कहेन है लाओ तेलवा, जाओ बैठ के बतुआओ अपने भैया से, और काऊ कहेन है। देखत ही बहिनी लोग, देखत ही केतनी मनबढ़ी बुढ़िया भतार काटी, एक गोड़ कबर के केरा छिलका पर है, आ एक गोड़ कबरिन लटकाए ही, लेकिन बात यही मेर के करत ही, ऐसे गरियावत ही, जैसे कौनो सामान मांगब, तैसे ओका नापे जोखे लागी, लई कैसे आई माना। ई नाई कही कि वहीं धरा है सामानवा, जाए के निकार के लई जाओ, बनाए ढारो, ओका उठ के चल दिया ई नापे। अब यह लाई के 1 लीटर तेल दई के गई ही नापी के, और कहिस है 3 हफ्ता चलायो, 3 हफ्ता ऐसे एक्कहु दिन कम रही, तो हम दई नाई सकित हन। लेकिन जीजी, बड़े जन बोलत नाई हैं अपने मथारी के। अरे ललका बहिनी, उ दहिजरी पुतवा टिड्डा हवा, एक्को जबान नाई बोलत है कि एक्को जबान बोल दिए। पहुँची त म्याऊ म्याऊ करे लागी, हे अम्मा तनी दई दियो, एका ले आई, हे अम्मा दई दियो तनी वका ले आई, तब जाई वहाँ से लाइक पहुँची। हरदम झगड़ा करत रह जाई, हरदम झगड़ा करत रह जाई। पहिले उहे तो दहिजरी पुतवा नियमवा निकारिस ही कि नाप तौल के दियो सामनवा। ई बताओ ललका पुरबाही, कहियो देखियो है बनियावा घरा हम्मे कि आज हम एतना चौरा दिहन है बेच के, कुछ मंगायन होई खाए खरती, कौनो लड़कन के बलवायन है कि सामान हम्मे खरतीन लाए दियो हम खाबे? अरे नाही जीजी, हम तो कब्बो नाई देखेन तुहैं। बूढ़ा तो गइबो किहिन है भूले भटके, लेकिन हम तुहैं कब्बो नाई देखेन है कि एक मुठा या एक छटाक चाउर दइके या गोहूँ दइके एक ठो नमकीन मंगवाए हुआ, लेकिन तोहार बूढ़ा एक ठो अब धुआं उड़ावत ही। अरे जीजी, जनतिउ नाई, मुसलमानन के घर के जब बुढ़ाई जात हैं, त उनके अक्किल फैलत है, अक्किल। लेकिन हिंदू घराना में अगर बुढ़ाई जात हैं, का मर्द हुए या मेहरारू हुए, तो उनके अक्किल कट जात है। उनके मुँह में हरदम गारी, हरदम घुआ, यही मेर के रहत है। हर एक सामान, यहाँ तक कि नोनवा दीहैं, तो उहो नाप के दीहैं। बस दखिनाही बहिनी, बस ऐसे ही बूढ़ा हमार करत ही। जवन मेर के तू बताई दिहिउ है, बहुत बढ़िया बताइउ है तू। तोहरो बूढ़ा ऐसे करत ही का लागत है? अरे नाही जीजी, हमरे बूढ़ा ऐसा नाई करतिन। अब बगलिया में देखी तहन कि यही मेर के करत ही बुढ़िया वै, बुढ़ाई गई ही ना, एक गोड़ कबर में है और एक गोड़ केरा छिलका पे है। यही के नाते यही मेर के बतिया करे लागत ही, नाप तौल के, नाप तौल के दीहैं।